अरे बड़की जिज्जी, आज टेडी बेयर डे हुए, जानियो? अरे देखो आजकल के जमाने के लड़की लड़का कवन मेर कहिया, अबरे आपसै महिया। अरे टेडी बेयर डे, तू हमार टेडी, हम तहर बियर। ई मेर मनावत है दादा, का बतावे? अपने सबके जमाना महिया अगर जब ई कुल मेर कहिया करता करा जात ना, तो अपने सबके बूढ़ी बूढ़ा मार कहिया गोड़वा तूर डरतीन, समझियो? तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग वीडियो पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और नीचे जौन रेड कलर का बटन सब्सक्राइब वाला, ओका जरूर दबाई दियो। अरे हाँ हो बहिनी, हमहू देखेन बाटे, व्हाट्सएप पे यहाँ यही मेर के भेजत हैं, मैसेज पे मैसेज, मैसेज पे मैसेज कि का बतावे। लेकिन तो यह कुल देखो बहिनी, यह कुल बिगड़े कहिया आदत है, ई कुल चीज सबका याद रहत है, लेकिन आपन तर त्योहार एका केहू के ना याद रहत है। अब पूछ लियो कि आपन संस्कृति, आपन कल्चर के बारे महिया तो केहू बताए ना पइहैं, केहू बोले ना पइहैं कि हाँ। अब यह केहू से ना पूछ लियो कि दशरथ के पिताजी के का नाम रहा, यहो ना केहू बताए पइहैं। और एका पूछ लियो कि आज कवन डे हुए, बिहान कवन डे हुए, कलिया कवन डे रहा, तो एक ठो छोट बड़े लड़का पट देनी बताई कि हाँ, आज ई डे हुए, चॉकलेट डे हुए, रोज डे हुए, दुनिया भर के डे, पता नहीं कान का अंग्रेज चला गए, लेकिन तो ई कुल आपन जहमत छोड़ के इंडिया में भाग गए बाटे। और नहीं तो का जिज्जी, ई कुल चीज मने अंग्रेजन के पैदा किया तो हुए, और के पैदा करा बाटे ई कुल चीज? अब अंग्रेज चला गए आपन देश छोड़ के, लेकिन तो ई कुल ना लेके गए, यहो कुल लेके चला जाए रहा, मने हमरे सबके लड़कन कहिया भविष्य तो ठीक रहते, ये कुल के चक्कर में पड़बे तो ना करते। मने बताओ, बोर्ड का एग्जाम आवे वाला बाटे, वो अपना ध्यान दे के ही मैसेज पहिया लगा है कि तू हमार टेडी बियर हम मनाई थे, तू हमार टेडी, हम तोहर बियर, ई कुल मैसेज भेजत है। अरे अब का कहे? अरे चंपा बहिनी, तू कहाँ से आई गई आज हमरे घर की ओर ऊपर आए पड़ी हो? अरे हम तो तहर चेहरा भुलाई गए रहन कि मने बताओ ऐसन कौन गलती हमसे होई गए बाटे कि हमरे घर की ओर नहीं आवत बाटी। आओ, आओ, आओ बहिनी, बैठो तनी सा, आओ बैठो, थोड़े बोला बतियावा जाए, ओकरे बाद कोनो काम काज। अरे हमार जिज्जी, तुहू तो हमरे घर की ओर नहीं आयो। अब हम काव कही, बड़ी याद आवत रहा तोहार, हम कहन चली घूम आई, जिज्जी से अपने थोड़े मिली आई, तो यही बदे हम आई गए घूमे टहरे। अरे ठीक करी बहिनी, ठीक करी, चली आयो। आओ, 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 बैठो बहिनी, आओ, बैठो थोड़ी देर। तो और बताओ जिज्जी, का हुआ जात बाटे? देवरान जेठान मिलके काव गठे मठे बाटे दोनों जनी? अरे ये बहिनी, काव गठा मठा जाई? अब यह कुल देखो, आजकल के जुग जमाना, दुनिया भर के डे मनावत है आज के लड़का लड़की, कौन मेर कहिया। अरे काव रोज डे हुआ थे, काव गुलाब डे हुआ थे, काव चॉकलेट डे हुआ थे, किस डे, हग डे, वेलेंटाइन फेलेंटाइन डे, काव बतावे, दुनिया भर के चीज हुआ थे। मने ई कुल अंग्रेजन के यहाँ देन तो हुए। अब बताओ, अपने कल्चर, अपने पूर्वज के बारे में पूछ ले कौनो लड़कन से ना, केहू कुछ बताए ना पइहैं। और एका कुल पूछ लिया तो फटाफट जैसे जबनिया पर रखा हुआ यह मेर बतावत है। अरे का करबो जिज्जी, अपने सबके जुग जमाना महिया ई कुल तो रहबे नहीं कि कुल का हुए, अपने सब तो जनबे नहीं करा जात रहा। अब अगर जानिन जावा जात ना, तब अपन चुम मार कहिया ही अपने मने महिया दबाए के रख ले जात रहा। अगर जो अपने घर के बड़का बड़केवा जान जाते ही, तो मार कहिया अगर गोड़ हड्डी तोड़ देते, यही मेर कहिया रहिन, जान पायो। अब मने बताओ, 14 तारीख कहिया हुए वेलेंटाइन डे, और 14 तारीख के और कुछ याद बाटे तोहरन कहिया बच्ची लोग कि नाई याद बा जिज्जी? अरे ए बच्ची, उ 14 तारीख, उ 14 तारीख हम कैसे भूल सकित बाटे? उ नजरवा आए कहिया हमारे अखिया फाटे फाट रह जात है, अखिया के समनवा हमरे कुल नाचत है एकदम से ना। उ चीज हम ना भूल सकित है। उ 14 तारीख हमरे लिए समझ लो काल बन के आए रहा, हमरे लिए का पूरे देश भर के लिए काल बन के आए रहा। यही के नाते तो उ 14 तारीख के दिने ब्लैक डे मनाई जात है। हमें नाई पता है 14 तारीख के और का हुआ था, और का है हमें, लेकिन एका पता है कि 14 तारीख के हमरे बेटवे, हमरे देश के जवान, हमरे देश के सपूत शहीद भए रहे। हम ओका जानी थे, ओका चीज हम ना भूलब बहिनी, ओका चीज हम ना भूलब। तो उहे चीज जिज्जी, उहे चीज हम कहित बा तुमसे। मने बताओ, आजकल के अपने यंग लड़कन लोग कहिया ई चीज पता है कि यह तारीख के यहाँ ई होए, लेकिन एका ना पता होई, एका बहुत बड़े लोग के पता होई कि हाँ, पता सबके होई, लेकिन याद ही बहुत कमे लोग के होई कि हाँ, 14 तारीख के हमरे देश के जवान शहीद भए रहे, हमरे देश पे बहुत बड़ा विपत्ति आए रहा, बहुत बड़ा समझ लो कि दुख के पहाड़ टूट पड़ा रहा। वह दिन पूरा देश चैन से सोवा तक नाई रहा। आय? अब यह कुल चीज हुआ था जिज्जी, यह कुल चीज। अरे बहिनी, हम अपने लड़कन बच्चन कहिया कहबे कि ई वेलेंटाइन फेलेंटाइन डे ना मनाओ 14 तारीख के। 14 तारीख के अपन अपने हियाँ शोक मनाओ, मोमबत्ती जलाओ, अपने जौन जवान शहीद भए रहे उनके आत्मा के शांति के लिए दुआ करो, प्रार्थना करो भगवान से। लेकिन तो ई वेलेंटाइन डे, प्रेम दिवस, ई कुल चीज के चक्कर में ना पड़ो, एका जान भर ले लियो। मने और नाई तो का बहिनी, और नाहीं तो का, मने देखत हूँ, ऊ नजरवा हमरे अखिया के सामनवा आए के ना, हमरे नींद नाहीं लागत रात रात भर, तुमसे का बताई हम, एकदम से ना। 14 तारीख आवे के बाद ना, ओकरे 4 दिन, 5 दिन पहले एकदम से ना चैन नाहीं पड़त है, उलझन मचा रहत है। मने बताओ, जवन जवान अपने देश का रक्षा करे के लिए बॉर्डर पे हियाँ दिन रात एक कइ देत हैं, ठंडी में तपत गर्मी में हियाँ एकदम से ना हिलते नाहीं, टस से मस नाहीं होते, और उनके ऊपर वह दिन गोला बम बारूद चला। मने बताओ, करेजवा अपने सबके फाट नाहीं गवा, कैसा मेर, मने का बतावे अब। अरे बहिनी, तुमसे का बताई, मना वना तो ऐसे एकदम से ना जवन मेर उतर गया था ना कि तुमसे लोग से हम एकदम से ना बताए नाहीं सकी थे, कह नाहीं सकी थे। लेकिन ई आजकल के लड़कन कहिया देख कहिया ई हमार करेजवा तो और फाट जात है। मने बताओ, अपने देश का चिंता नाहीं है, ई व्हाट्सएप पे मैसेज भेजे का ज्यादा चिंता है ये लोग कहिया। अरे जिज्जी, का कही तोसे अब हम, ई कुल सोच के हमरे अखिया से ना आंसू नाहीं रुकत है। यह मना कहत है कि कहाँ चली जाई, कौने कोने में बैठ के इतना रोई, इतना रोई, सोच सोच के कि तोसे हम का कही, कह नाहीं सकित बाटे केहू से ना। और ई आजकल के यंग कहिया देख कहिया ई हमार छाती तो और फाट जात है एकदम से ना कि बताओ ये लोग कहिया तनिको चिंता फिकर हइये नाहीं बाटे अपने देश के जवान के लोग से ना। अरे ए बहिनी चंपा, रो ना बच्ची, रो ना, सब ठीक होइ जाई, परेशान ना हुओ। हाँ, आज नाहीं बिहान, बिहान नाहीं परसों तो समझबे करिहें सब जने, एकरे लिए ना परेशान हुओ तू बच्ची। तो भैया बाबू बहिनी, आप लोग के भी याद होई कि 14 तारीख कहिया हमरे देश के जवान के साथ का भवा रहा। अगर जो याद है तो आप लोग भी थोड़ा सा उनके आत्मा के लिए मौन धारण करो और मोमबत्ती वगैरह जलाओ, भगवान से प्रार्थना करो कि आत्मा का शांति दे उनके। तो ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हुआ तो कमेंट के बतावा जाए। नीचे रेड कलर का बटन सब्सक्राइब का दिखात हो, ओका दबा दिया जाए। साइड में बेल आइकन घंटा हो, ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।